रखियो। हे बिटिया, जा देखो तो, चाहवा देखो, तोहार भौजी ओजी बनाई, बनाई हुई तो ले आओ तो। आज कुल चाहवा लेके नहीं आइन, तब से हम गेन खेते से घूमी आयन, भैंस बांधेन, कोयर बालेन, आज ये सब जनी का करत ही? जा तो बिटिया। हाँ, हाँ अम्मा, जाइत बाटे। 7:30 बज गा होई लागत है, घमवा बड़ा चटक है। हाँ बिटिया, यही तो कहन कि बिटिया का जगा दी जाए, देखें का बा चाहवा बहिना आया बा। अरे बाप रे बाप, 7:30 बज गा, अउ अबही जूठा बर्तन नलइ धरा बाटे। आय, आज हमार भौजी लोग उठी नाई का? का करत ही हमार दूनो भौजाई? जाई जगा दी नहीं तब अम्मा, अब्बा अम्मा घर में ही तहलका मचाए देहैं तहलका। अउ जब अब्बा हमार अम्मा जान पाइनी कि अबही दूनो जनी सोवत ही, तब अम्मा मरिहैं, पूरा घर में बवंडर आइ जी बवंडर। जाई अपने दूनो भौजी से कह दी, "भौजी, हाली हाल चाह बनाए के लाओ, दे दियो, और अम्मा कहिए दे आई, नहीं तो अम्मा जान पइहैं तब कचाहिन कर डरिहैं।" हे बिटिया हे, तुहे पठाइन तुहूँ हिये रह गयू, कही तो बिटिया के बिटियो लौट के ना आए, अतना घरी चाय लागत है लावत। अब तो अम्मा आई गई, अब कचाहिन से केहू नाई रोक सकत बाटे। अब तो दूनो भौजी के हमरे खैर नाई बाटे खैर। अरे रमवा रे रमवा, अब का होई, अरे मोरी मैया। ई हम का देखित बाटे, ई रतिया के बर्तनवा वैसे धरा बाटे। आय, ई अबही बर्तन नाई माजा गए है आज, आज का बात है? आय, रोजे तो माज धोए जात रहा, आज का भा, कहाँ गई दूनो मिली? हाय रे मोरी मैया, ये दलिद्दरवन के बिटिवा ई 8 बजे भर हमरे घरे सोइहैं, 8 बजे भर। अरे ई रामावती के घर हुए, रामावती के, रामावती के अंगने में ना ई जूठन बर्तन 8 बजे भर नाई परा रहत बाटे। ई 5 बजे सबेरवा साफ होइ जाए के चाही। अब तो शुरू होइगा हमरे खिया महाभारत। सुबेरे सुबेरे सुबह उठ के ही रोज कचाहिन रहत है। ऐसे कहियो चाहे कौनो दिन टर जाए, नहीं हमरे खिया रोज कचाहिन रहत है रोज। आज सब बर्तन उठाए उठाए के फेंकब, सब बर्तन उठाए उठाए के फेंकब, सबका तूर डारब तूर। आय, सबके घरे चाय पानी बन गा होई। हे अम्मा हे, तू बर्तनवा ना माजो, लाओ हम माजे लीत बाटे। ई दुई दुई जन का लाइन बाटे, आय, दलिद्दरवन के बिटिवन कहिया, हिया हम बर्तन माजब, आय, हम बर्तन माजब दुई दुई जन के होते हुए? आज ई बर्तनवा लइका लोढ़ा कूच दियब कूच, उठाए उठाए फेंकब उठाए उठाए। आज सब बर्तन उठाए उठाए के फेंकब, सब। आज एको बर्तन छोड़ब ना, सब बर्तन उठाए उठाए फेंक दियब। और दादा, बर्तन चुल्हवे लगा परा बाटे, और नलका नाई गाँज दिहिन ही। अरे बाप रे बाप, कहूँ जैसे बर्तन फेंका जात है, खटर पटर हुअत है। अरे मोरी मैया रे, ई का हुअत बाटे? सासू अम्मा तो आज जिए न देहैं। ए हे अम्मा, बर्तन ना फेंको, हम जाइत है तुम्हें खातिर चाह बना लेके आइत है। हाय रे मोरी मैया, आँखिया फूट गा रे मोरी मैया रे दादा रे। अरे बड़की जीजी, का होई गवा? हमार बिटिया काहे माजे, हैं? हमार बिटिया काहे कौनो काम करे? हाँ, ससुरे जाए हमार बिटिया करे, हियो करे? हाँ, ये दलिद्दरवन के बिटिया का करे आई बाटे? हाँ, काहे ना रतिया बर्तन माजी तोरे कुल मिले रे? हे सासू अम्मा, रतिया कहिया कलिया धनवा बैठावा गए रहा तो बहुत कस के देहिया भर पिरात रहा, ई से नी आज लेट होइगा लेट। तू ही सब जनी नोखे मा धान बैठावत रहियो और गौवा के मेहररुए नाय बैठावत रही? हाँ, तोहरे सबके घर रहेन हम ना, तो घारी भर परिवार रहे, घारी भर परिवार का बनाए खवाए माज सहित के साथे साथे काम करित। संझा का आइत फिर बनाइत माजित सहित कुल काम कई के, लड़कन बच्चन का तेल बुकवा कई के, हाँ, बुढ़ऊ के गोड़ हाथ मीज के, ओकरे बादी मइहाँ तब हम मलत रहेन। 4 बजे राती का फिर उठत रहेन, समझियो? और तोहरे सब जनी 1 बीघा धान बैठाए, तोहर सबके देहिए धूसा है। रोज काजू बादाम चुरे चुरे, छोहारा, ताकत वाला टानिक, कैल्शियम वाला दवाई, हैं? रोज सब जनी ऊपर से लोटा भर भर दूध, ई कुल कहाँ जात बाटे, हैं? तोहरे सबके जंगरे में घुन लाग बाटे। 8-8 बज के दादा अभी चाय ना मिले हम्मे। पूरे गाँव में कुल टहल होई गा बाटे, सबके घरे खाना पानी बन गा है, अब हमरे खिया अबही बर्तन नाई माजा गा है, अबही बर्तन। हे सासू अम्मा, आज तो खाली नाई मजान बाटे बर्तनवा, नहीं रोज रोज डेली माज धोए के, कुल काम कई के तब हमरे दुनो मिली वल्लत बैठत रहेन। कोयर कटिया बाल लेत नहीं रतियन की सुबेरे तुम्हें कुछ करे ना पड़े। अरे हमरे इंसान होई, कहूँ जानवर थोड़ी होई कि दिन रात हमरे सब नधी रही। सझवा के दुनिया तब तो लाई सोहला बनायु, औ आती चर्राव खायु, हाँ? इंजीनियर निदिये ना खुलत रहा, हाँ? खाबो ना करती जब मारे थकी रहियो, तब तो चार लोना अकेले खाई गई। एक कटोरा भर के सोहरा, पूरी, दाल, भात, सब्जी लीलत चली गई, तब तोहार कुछ ना पिरात रहा, औ उठे भा तब तोहार पिरात रहा। ये भाई हमरे 8 बज गा, 8 बजउआ वाला बर्तन माजा जाई, तब 9 बजउआ वाला चाय मिली, 12 बजउआ वाला खाना मिली, राती वाला खाना कौने जून खावा जाई? इतना जून होई गा बाटे, पूरे गांव में खाना बन गा होई, लेकिन हमरे खियाँ अभी एक कुल्ला चाय नहीं बना है कि हाँ बूढ़ा का एक कुल्ला चाय तो मिल जाए। अरे अम्मा, ई हमरे मलकिन का काहे डांटत हिउ? और छोटकी का डांटत बाटी? अरे कुल कन्या दिना भर थक गई, लियावा मा लिलार ऊंच नीच रहा, माटी कुल बराबर किहिन, धान बैठाइन, तो जब इन्हीं कुल का करे रहते तो करबे करिहैं। अगर एक दिन लेट होइगा तो का पहाड़ टूट पावा? हे दहिजरी पुतऊ, हे चंडुला हो, आए बाटे मेहरी तरफ से बोलत बाटे, हाँ? नास कटाऊ नहीं कहे, ई रामावती निवास है, रामावती। हियाँ सबके मन के ना होई, ई सिर्फ हमरे मन के होई, हमरे। और ई हमार घर होई, हमार, कि जे हमरे मन के काम ना करी, तेके इहे दशा करब। तो ऐसे 8 बजउआ भर सोवाई होई, 9 बजउआ भर, तो सबके बोरी बिस्तरा बांध के तोहरे सबके, इन्हें सबका खेद के देइहे अपने नैहरे। जब वहाँ नून रोटी खाए पइहें, तब जान पइहें। आय? बड़े आए हैं, महतारी के तरफ से कब्बो ना बोलिहैं, मेहरिया के तरफदारी करत हैं, तरफदारी। हे सासू अम्मा, शांत होइ जा सासू अम्मा, हम जाइत बाटे, चाय नाश्ता बनाए लेके आइत बाटे सासू अम्मा, ना गुस्सा सासू अम्मा। अगर 2 मिनट के अंदर चाय नाई बना ना, तब देखो हम तहार सबके कौन हाल करित बाटे। आय, तोहरे सब जनी जन अपने अपने मनबढ़ होइ गई है, तहार सबके हम मनबढ़ उतार दियब अक्के दिन में, समझियो? अबसी तो तहार अखिए फोरे में फराई के ना मार के, अब अबसी तहार गोड़वा हथवा देहिया सब तूरब, तब तू सुधरबो मटको भैंसियो। हैं? खाए खाए चली आनी, ऊपर से 8 बजउआ भर सोइहैं। आई ही रामावती निवास कहिया, दलिद्दरन के घर बनाए दिहिन, दलिद्दरन का। ये घर के वसूल रहा कि हम 4 बजे उठ के सब काम कर लियत रहन। आय, लेकिन रामावती घर का दलिद्दर बनाए दिहिन, दलिद्दरनी। जब से सांप गईनी, तब से हमरे घर में बरक्कत नहीं रही, बरक्कत। हे मलकिन, ना छोड़ के हमें जाओ मलकिन, हम तोहरे बिना रह ना पाइब, हम तोहरे बिना जी ना पाइब। काहे ना जाई घर छोड़ के, रह लेबो, हमरे बिना रह लेबो। आय, देखो, तहर महतारी फराई पैन उठाए के मार दीन बाटे, हमार आँख करिया करिया होइगा बाटे, हमार अँखिया दिदवा फूट जाई तो हम केकरे आँखी से देखब? आय, के हम एक लोटा पानी दी, के एक रोटी के सहारा होई? का हमार सबके तबियत नहीं खराब होत बाटे? दिन भर मेहनत करो ही, तो अगर घड़ी घंटा कहूँ सोई गई एक दिन, तो कवन जुलुम कई दिहन? काहे सासू अम्मा ऐसे करत ही? अरे हमरे सब जनी इंसान ना का मशीन हुई मशीन, कि काम करे वाली मशीन हुई, जौनी लंग घुमाई दे तौनी लंग घूम लिए। हम न रहबे, हम जाइत बाटे अपने नैहरे। का हम अपने नैहरे भूखन मर जाब? अपने नैहरे हम भूखन न मर जाबे। हे मलकिन, तू तो जानत बाटी अम्मा का आदतिये ऐसा बाटे, तू काहे हमें छोड़ के जात बाटी? तू छोड़ के ना जाओ मलकिन, तू छोड़ के चली जाबो तो कैसे हम जीबे? तहार अम्मा इतना लड़त बोलत बाटी, लेकिन नाई है कि हाँ एक जबान तू बोल दियो। आय, हमें सबका चाहे जौन कह दिए, लेकिन तोहरे बोलती नाई निकसत है। हे मलकिन हे, हम तो बिचवे में यहाँ पीसा हन पीसा। अरे तोहरे लंग से बोली तो महतारी गुस्सा जइहें, महतारी लंग से बोली तो तू गुस्सा जाबो। बताओ हम केकरे लंग से बोली, केकरे लंग से ना बोली? हम तोहरे तरफ से बोला चाहित बाटे मलकिन, लेकिन अब तोहरे तरफ से बोलब ना तो अम्मा ये कहिहें कि अरे मेहरी के गुलाम करत है, मेहरी के गुलाम हैगा मेहरी के। अरे महतारी के मुँह नाई देखत है, मेहरिया का मुँह देखत है। बताओ मलकिन हम का करी तब? यही नाते से हम कुछ ना बोलित बाटे। अगर बोलब ना तो अम्मा तुहू का चार ठो और सुनइहैं, खरी खोटी हमहू सुनइहैं। तो ठीक है, अगर तुहें ना बोले के बाटे ना, तब ठीक है। ई तहार घर, और ई तहार द्वार, और ई तहार महतारी, तुहें मुबारक हो। रहो रामावती के निवास में यहाँ, हमें कौनो जरूरत नहीं है रामावती के निवास में रहे का। हे बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, 2 मिनट बोल के गई रहा, चाहवा लेके आई कि नहीं लेके आई? अभी भुलाई गई है, हैं? अब से डंडवा लेके आई तो तुहें तूरब। हाँ, हाँ, सासू अम्मा, लाइत है, लाइत है, रुकी रहो। अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा, भगते जाई बहिनी, नहीं बुढ़िया तो से डंडवा से पीट बहाई दी, जहाँ करिया और यहाँ मार दी बहिनी, तहाँ जिंदगी न हराम हो जाई। बहुत बढ़िया भा, जौन अम्मा सही मौके पर यहाँ आवाज लगाई दीन, नहीं तो हमार मलकिनिया छोड़े हमें जाते रही। अरे बाप रे बाप, कहो बच गयन भैया, नहीं तो आज हमार मलकिन छोड़ हमें भाग जाती। अम्मा हमार बहुत गलत करत बाटिन हमरे सबके मेहरिया के साथे, का करी हम? कही तो बाटे हट जा हमरे रास्ते से नी, हमें जाए दियो, और हमरे रास्ता में तू कांटा ना बनो, कांटा, बताए दीत बाटे। अरे मलकिन, काहे जात बाटी वहाँ, काहे जात हियो? काहे जाए के बाटे? तू अपने महतारी के बोली भाषा नहीं सुनत हो? बहुत होइगा, बहुत बर्दाश्त किहन, लेकिन अब तोहरे महतारी के बोली भाषा हम कुछ नहीं बर्दाश्त कर सकित बाटे, कुछ नहीं। समझ में आवा कि नहीं समझ में आवा? हाँ, एकदम से नी जीना हराम कर दीनी जीना। हाँ, नोखे में तोहरे अम्मा बाटी कि और केहू का अम्मा ही? अरे जब अम्मा के बोलिए भाषा वैसे बाटे मलकिन, तो कई दिन रिसिया के नैहरे रहबो। ऐसे ना जावा जात है मलकिन, ना जाओ मलकिन, ना जाओ। काहे ना जाई? तहार अम्मा खाब पियब सब निहार डारत हियाँ। हमरे थरिया भर भर खाई थे, लोटा भर भर दूध पी थे, काजू बादाम खाई थे, टानिस पी थे, कैल्शियम के दवाई खाई थे। एका कुल खाई थे तो उन्हें देखात है, और उन्हें ही नहीं देखात है कि हाँ हमार पतोहिए कितना काम करत बाटी, ओकरे दे उनके अँखिया फूट जात है। ओका बूढ़ा का नाई देखात बाटे कि हाँ, जैसे मशीन हुई हमरे सब, नाद दिए कोल्हू में यहाँ आराम से हमरे सब चली। हाँ, ओका नाई देखात है उन्हें। आपन जमाना जब कुछ होइ जाई तो कहिहैं, "अरे हम अपने जमाना में ई कइ डारत रहेन, ऊ कइ डारत रहेन।" कौन पता के कौन का कइ डारत रहा। अरे जस जमाना रहा तस कमो रहा, जस अब जमाना है तस कमो अब है। हाँ, हमरे सब जनी कहूँ बैठी रही थे। अरे, उ तो देवे जानत रहे होइहैं कि हाँ, ये अपने सास के कितना इज्जत करत रही होइहैं। जब पतोहन का इज्जत नाहीं करत ही, तो सास के इज्जत करत रही होइहैं। हमें तो नाहीं विश्वास होत है कि हाँ, डोली से उतरिन होइहैं बूढ़ा और खाना बनाए के सास ससुर का खवाए दिहिन होए, जब यही मेर इनके करतब और इनके आदत है। केउ जानत है, खुदे इन्हें सास बनाए बनाए के दियत रही होई, तब बैठ के बढ़िया खटिया पर खात रही होइहैं। केउ देखे ना जात है, जौन अपने जबाना वाला जूते खोल दिए थी, भाषण दिए लागत ही। हे मलकिन हे, चलो जौन होइगा तौन होइगा, लेकिन हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ मलकिन। चुप्पे रहो, बोले ना फदिल्ला, बताए दीत बाटे, समझो कि नाही? अतने मुँहगर होते हो ना, तो अपने माई का जरूर बोलते कुछ ना कुछ। हमरे सबके लंग से कुछ ना बोलबो, बस माइन के लंग से रहबो। आय, माई तौने फींगी में पानी नहीं डालत बाटी, खाली काँव काँव करत ही, चिल्लात ही, और कौनो काम नहीं है कि कौनो काम करें। बस खाली एक दुइ टोक बोल देबो, तहार माई हड़काई लेहैं, और जैसे हड़काई तैसे तहार सबके टाँय टाँय फिस होइ जात है, जुरते बोलती बंद। अरे हे छोटकी दुल्हनिया, छोटकी दुल्हनिया, चाय पानी कुछ मिली रे? आय, तब अहिने कहत रही कि हाँ बना लेके आई थे। कई जून होई गवा, आय? कौने जून मिली? 10 बजउआ, अकी 12 बजउआ? बताए दे टैमिया। हाय रे मोरी मैया, ई तो बुढ़िया हमें बलावे लाग। अरे दादा रे दादा, जाए नहीं तो हमें नैहरो ना जाए दी बुढ़िया सुख से। हमार दी गोड़ हाथ टूट जाए, तब बहिनी कहूँ ना रह जाबे। भागे दी बहिनी। अम्मा हमारी ये घर मा रोज कचाहिन करवाए रहत ही, रोज तांडव होत बाटे। हाँ, हरदम सास से नहीं ये घर के पतोहिया डेरावा करत बाटी। अम्मा हमार जिए न देहे हमें सबका सुख से। ये घर मा सुखी परिवार न रही, हमेशा दुखी परिवार रही। ले सासू अम्मा चाहवा। ई का बनाई सी रे? हाँ? चाय बनाए ने अम्मा, और का हो? अदरकवा इलायचिया ई अपने दादा खियाँ धयाई बाटे, हाँ? इही में चाय बनत बाटे, छगड़ी के मूत घट, हाँ? इही में चाय बनत है रे, कौनो स्वाद नाई बाटे। हे सासू अम्मा, डाले तो रहेन, अदरक डाले रहेन, चीनियो हिसाब से डाले रहेन, इलायचियो कूट के डाले रहेन, अब कौन में चाय बनाई? ले जा, पी ले, ले, ले जा, ना ले अपने आती में है दोनों मिली, हाँ? चाय बना सहूर नाई है, 10 बजउआ चाय दिहिनी, ऊपर से नी, कौनो स्वाद नाई। हे अम्मा, हे, पंडित फोन करे रहे, छोटके भैया खरती कौनो रिश्ता आवा है, रिश्ता। हाँ, अघवाई दिहिन, दुइ जन के बियाह कराई के, और तीसरे जन के बाकी बाटे। पंडित से बताई दियो कि कौनो नीक रिश्ता आई, तौने से हम शादी करबै, नहीं हम शादी वादी न करबै। अरे, दुइ जन का आई गई ही, कुल तरना लोग एकदम से तारे दिए थी हम, उन्हीं के बाकी बाटे। अब से हम गरीब के बिटिया ना लाइब, अब से हमें दान दहेज चाही, हाँ, तब हम शादी करब, वैसे शादी वादी हम न करब अरब। अरे छोटकी, ई चाहवा का भा, कैसे अड़ाई गवा? भैया, का बताई? तू ही बतावे लायक ही नानी, तू ही बतावे लायक ही, हाँ? चली जाओ ऐसी से नी, ज्यादा होशियारी गांठे के कोशिश ना करियो कि हाँ, एक तू ही होशियार बाटियो। तू ही बताइबो तब वो जानते ही कि हाँ, चाहवा कैसे गिरा, कैसे नहीं गिरा। चली जाए समझे से नी, हाँ, ज्यादा ना नानी बनी कोशिश ना करियो। हम तहार सास हुई, तू हमार सास ना हुओ। ये घर में सिर्फ हमार शासन चलत बाटे, तहार शासन कबो न चली। तो का देखे आई हम घर वर, तो मर मिठाई मंगाए के तो मंगाए लियो और सब तैयारी कर लिया जाए। हाँ बेटवा, उ बियाह तो करही का बाटे, तो तैयारी तो करही का परी, वैसे थोड़ी ना हो जाई शादी बियाह बिना तैयारी करे। तब कहिया बलाई? काल तो कहीं नहीं वैसा बियाह का। हाँ तो कहिए बला लेना। नीक बात कहब तो हमरे अम्मा के बेकार लागत है, बेकार कहब तो बेकार लागत बाटे। कौने जिंदगी में हमार अम्मा जियत ही। पंडित जी, ये घरा का मनइवा तो लागत है ज्यादा रईस है का? और दान दहेज में अगर बैठ जाई तो बिटिया के सदिया हो जाई, काहे कि जानत बाटे हमरे अक्के बिटिया ही, दियबे तो कम तो दियब ना। अरे श्याम लाल भैया, काहे तू परेशान होत बाटे हो? तू परेशान ना हो, लड़का बहुत अच्छा है, पढ़ा लिखा है और बढ़िया गुणकारी है, तू टेंशन बिल्कुल नहीं न लियो, ठीक है? बहिन जी, लड़की बहुत अच्छी बाटी, आए, और खानदान भी बहुत अच्छा है, पढ़े लिखे ही, संस्कारी लड़की ही, आए, और कौनो दिक्कत परेशानी बिल्कुल नहीं आई बाटे। तो यही से कहित बाटे बहिन जी, शादी कर लियो आँख मूंद के, कौनो दिक्कत परेशानी बिल्कुल ना होई। चाहे तू कहा और चाहे केहू तिसरैया कहे, आँख मूंद के तो हम अब से बिल्कुल ना शादी करबै, समझो कि नाही? दुइ जन का आँख मूंद के शादी किहन है, तो आज भुगतित बाटे, उन्हों आवे, उन्हों हमें जा रहे, ये ऐसन काम ना होई। हमरे समधी है जे बड़के, बड़के समधी का हमें समधी का शर्म लागत है। वही दहजरी पुतऊ आए रहा, कहीं बिहावा कइ लियो, आए, गाड़ी दियब, मोटर दियब, चौपहिया दियब, फ्रिज दियब, एसी दियब, कूलर दियब, लेकिन फुटहा बतासो नाई दिहिन। तो हम कहेन चलो आगे पीछे दे दिही, आए, आगे पीछे, आगे पीछे के चक्कर में आज तक कई सोरह आना नाई धरिन, तिलक मइहाँ 1.25 रुपया चढ़ाइन नहा। और लास्ट मइहाँ उहे लोहा लक्कड़ थमाए दिहिन, साइकिल थमाए दिहिन, साइकिल। अरे हमार इतना नीक घर द्वार बना, हम साइकिल लायक रहे? हमरे मोटकी पतोहिया का ई बपवा बेईमान है, बेईमान, झूठा है, झूठा, मक्कार है, मक्कार, हैं? और झूठा बेईमान के बेटी हमरे घर में आई ही ऐश करत ही, ऐश। सुनत ही बड़की जीजी, सुनत हियो? इहे जेरा कहत है ना छोटका कि बुढ़िया का पकड़ के चटिया और पूरे अंगनवा में घिर्राए डारी, घिर्राए, जहलिक इनका पूरा चटिया उजर ना जाए, तहलिक छोड़ी ना। आए, हमार बाप गरीब रहे, गरीब, बेईमान नाई रहे। आए, अरे हमरे बाप, हमरे भाई का मत मारा रहा, जौन कंटाइन जैसे सास के घर में हमार शादी होई गवा। कवन सुख बाटे, हैं? दिन भर चक्की निहाइत हमरे सब जनी चलित है, तब जाए के संझा का खाए मिलत है, नहीं उहो कहियो कहियो नसीब ना हुआ है। कवन राज पइहैं ये बुढ़ंचा बैठाए ही हम्मै। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो तहरो सही बाटे, लेकिन हमार भाई बाप तो दिहा लिहा रहे ना, कवन चीज हम नाई पायन ना, हैं? लेकिन हमही कहाँ राज खियत बाटे, जौन दशा तहार है उहे दशा हमरो तो है। और हमरे सबके भतार लोग है ये जौन मुँह से बक्कुर नाई फूटत है कि हाँ मुँह से बक्कुर फूटे, बुढ़िया का कौनो शब्द बोल दिए। हमरे भैया और अम्मा का, बप्पा का, सबका काका दादा का मत मारे गए रहा वै समय, जौन लाए हमें ये दलिद्दरवन के घरे पठाई दिहिन। तो पंडित जी, आप जानत बाटे कि हाँ, हमार भैया कौने पोस्ट पर बाटे, तो दान दहेज और लेन देन का सब बात ही क्लियर कर दिहो, तब रिश्ता तय होई, नहीं रिश्ता तय ना होई। देखत बाटू, देखत बाटू बड़की जिज्जी, अपने चंडलाहे देवर कइहाँ, अपने महतरिये के निहाई तिहो बाटे, इहू के अभाव ना होत है दान दहेज सेनी, हैं? लड़की कैसन ही कैसन नाई, बेचारू गरीब है कि अमीर है, कैसन बाटे कैसन नाई, हैं? लेकिन इनका कुल के आती नाई भरत है दान दहेज से। अरे अब उनका पहुँच होई भैया तो बिहावा तो करबे करिहैं। हाँ, पहले लड़किया तुम्हें सबका पसंद ही कि नाई, पहले ई बताओ। लड़किया तो हमें सबका पसंद होई जाई, पहले दान दहेज के बात होई जाए पंडित जी, ओकरे बादे मांगी कौनो बात होई। आपके का का मांग है भैया, एका तो बताओ। हमार मांग ही 5 लाख तिलक, बरतिहन के स्वागत अच्छे से, और आज के जमाने में जौन सब कुछ मिलत है दान दहेज ओका चाही, घर भरन के कपड़ा चाही, और इज्जत मान सम्मान चाही हमें बराती में यहाँ। अगर और तुम्हें सबका मंजूर हो तो ई शादी आगे बातचीत बढ़ावा जाए। अतना नाई बेटवा, चार चक्का चाही, और बैंड वाला सामान चाही, सब बैंड, डुप्लीकेट बिल्कुल ना चाही। हे सासू अम्मा जी, बैंड नाई होत है, ब्रांडेड होत है, ब्रांडेड। हे दलिद्दरवा का बिटिया, तुम्हें हम पूछे नाई रहा, समझी कि नाही? बड़ी अंग्रेजिन वाली बनी हो। बहन जी, हम सब सामान दिया भाई, चैन, अंगूठी, चार चक्का गाड़ी, आज के जमाने में दहेज में जौन सामान दिया जात है, घर गृहस्थी वाला और घर भरन के कपड़ा और सब चीज दिया भाई, 5 लाख नगद। अरे लड़किया के बाप के बुद्धिया भ्रष्ट होई गया है, भ्रष्ट। आय, जैसे हमरे सबके भाई बाप के बुद्धिया भ्रष्ट होई गया रहा, ये घरा पर जे पौवा धई लेते तेके बुद्धिया भ्रष्ट होई जात बाटे। आय, बेचारी के नसीब फाट गया, नसीब, अगर ये घर में शादी होई गया तो। हाँ बड़की जिज्जी सही कहत बाटी। अरे वहू बेचारी के नसीब खराब है, नसीब, जौन आवत बाटी रामावती के निवास में यहाँ, रामावती के घर घट और दुनिया में घर ही नाई है। तो ठीक बाटे, ई रिश्ता हमें मंजूर है। हाय रे मोरी अम्मा, हाय रे मोरी अम्मा। हे बिटिया ना रो, ना रो बिटिया ना रो, जाए अपने सास ससुर के सेवा करे, अच्छे से रहियो, कौनो शिकवा शिकायत के कबो मौका ना मिले बच्ची हमार, नहीं सुख रही हमार लाल, कबो अरहन ना मिले। हे बिटिया, अपने बाप के पगड़ी के लाज रखियो बच्ची हमार, कबो हम कौनो अरहन ना सुनी कि हाँ हमार बिटिया के वजह से नहीं हमार पगड़ी नीचा होई जाए। आज तक के तू हमार लाज बचाए रखियो बच्ची, आगे हमार नाव रोशन करियो। ठीक है बाबूजी, हे बाबूजी, अब तुम्हें समय समय पर दवाइया के दी बाबूजी, के तहार बिस्तरवा लगाई बाबूजी। बाबूजी हमार कौनो चीज खाए खुआत रहा, सबसे पहले खाए बनाए डारो, बनाए डारो बच्ची, अब कैसे खाबो बाबूजी? का करी बिटिया, अपने घरे हम कई दिन तुम्हें राखे रहित, राजा महाराजा हियाँ बिटिया नाई राख पावत बाटे, हम तो गरीब हन गरीब। सबेरे उठ जावा करी बच्ची, 4 बजे उठ के सास ससुर के पाँव छुई के ओकरे बाद घर के काम करे लाग जावा करियो। जेठानी से नी प्यार से बोलो, दो जेठानी ता झगड़ लड़ाई कबो न करे, छोट बहिन बड़ी बहिन मिलके रहो। हे अम्मा हे, आज खानवा खाई हुई तो हमरे मलकिन के हथवा के खानवा तुम्हें कैसन लाग? हाँ बेटा, आज तो खाना नीक बना रहा, बहुत बढ़िया खाना बना रहा। ऐसे रोज बनाए बनाए देहे तो कुछ ना होई। और जब उन्हों कुछ गलती करिहे तो आगे जौन होई तो उन सभे देखबे करबो। अरे वही दुई मिली से तो नीके बनावत ही, वही दुई जनी न नून जान परी, न तेल जान परी, न हल्दी, न मिर्चा, धोआ धोआ बनाई है, खानवा का कौनो स्वादे नहीं रहत है। भैया तू नसीबदार बाटे हो, जवन तुहाई भौजाई हमार मिली ही, अम्मा के खाना पसंद आई गवा, नहीं तो अम्मा केहू के हाथ के बना हुआ खाना हाली पसंद नहीं करत ही। हाँ बेटवा, सही कहत बाटी बिटिया हमार। वैसे ना हम केहू के हाथ के खाना हाली खाइत वाइत नहीं है, लेकिन तहार मेहरारू ही अतना अच्छा खाना बनाए दीस कि आज उंगरिया चाटे के पड़ गा हम्मे। देखती बड़की जीजी, सुनत बाटियो? आय, आज बूढ़ा का बहुत नीक लाग बाटे। आय, देखी तो बुढ़ंचा का कई दिन नीक लागत है छोटका के हाथे के खाब। आय, कहियो ऊंच नीच भवाई, तेल कम होइगा, नहीं नून हल्दी मिर्चा कुछ भी कम भा, तैया देखे वही दिन तांडव होए लागी। अब इन्हें बहुत नीक लागत बाटे, नहीं तकरे मुँहे थरिया उठाए फेंक दे हैं, चाहे केहू के मुँह फूटे, चाहे केहू के आँख फूटे। सही मइहाँ कहत बाटी मझिला, सही मइहाँ। हमें तो बहुत टेंशन होत बाटे कि छोटकी के आज पहिला दिन है, का पता सासू अम्मा ओकरे साथे का करें, का ना करें। चलो बड़की जीजी, कौनो बात नाई है, जैसे हमरे सब जने झेलित बाटे वैसे छोटका झेली है। चलो आराम करा जाए, नहीं सुबेरे जो ना उठा जाई तो बुढ़िया मारी एकदम से कचाहिन कई डारी। हाँ बहिनी, सही कहत बाटी। चलो, चलो, हमरे सब जने कुछ न कुछ तो करही का परी। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। लोटा लैला, थरिया लैला, बल्कि बटुइया लैला ना। लोटा लैला, थरिया लैला, बल्कि बटुइया लैला ना। हमरे नैहर कई कुकरवा, हमरी ओरिया कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। हे बड़की जीजी, बड़की जीजी, ई गाना ना सुनाओ, 6 महीना होई गा बाटे, लेकिन कहा घर में सुख शांति तो बना है? जब से छोटका आई ही, तब से मजाल है कि हाँ बूढ़ा टेढ़ लफ्ज बोल दिए। सुकून है, जियरा का सुकून है। का करत बाटी बड़की जीजी, का करत हो? अब यहीं बैठी रहन छोटका, हम कहन चली अब संझा के खाना बनावे के तैयारी वारी करी। आज चौरो ओराई गए रहा तो कहन चली पछोर के धई दी और सब्जी उब्जी ले आई, का बनी सब्जिया मइहाँ आज। दीदी, तुहू के जानी का परेशान रहत बाटेउ। यह दिन चाउर वाउर कुछ नाहीं बीने खाए। अब हम थोड़े कन बीन का चाउर पछुअर का बनाए डारब। सुबेरे हम चाउर पछुअर के बाल्टी भर के धई दिया बाई। हमार बड़की जीजी दिन भर काम है काम करा करत बाटी। जा तू आराम कर लियो और चाय बनाई दे दी, दुनो जनी पी लियो और दुनो जनी आपस में बातें करो, हम बनाई लियो खाना। अरे बहिनी, ये घर में आराम हराम है, आराम करे लागब ना, जब बूढ़ा जान पाई नी तो बड़का आराम करवाए देहे बड़का। जा छोटका, जवन तू करत बाटी जाओ करो, और जवन हमें सबका करे खाए, हमें सबका करे दियो। अच्छा छोटका, ठीक बाटे, जाई तलिक हम भैंसिया का पनिया डाली आई, तो आइत बाटे। हाँ हाँ ठीक है, हम चली, चाउर वाउर बिचार ली, ले आई नल से पानी वानी भर ले जाई बाल्टी में। ओ बनवारी के माई, बनवारी के माई, कहाँ गई हो? अरे काकी, आओ, आओ, अम्मा ना आई ही, कहूँ गई ही जानो। अच्छा हे काकी, आओ बैठो, चाय वाय ले आई, पियो तहलू के जानी अम्मा आई जाए। ई तमाशा देखो, ई काल के आई बहुरिया सास बने कोशिश करत बाटी। आय, गाँव के मेहरारू से कैसे झोंटा खोल के बात करत बाटी। आय, ई गाँव के मेहरिया जाई तो का कही कि फलाने के बहुरिया झोंटा खोल के खड़ी रही अंगना में। रुकी रहा, अब ही लागे इन्हें बताई थे। का हो बहिनी? आय, हे मेला राम के अम्मा। अरे बहिनी, हमार ना तोहरे खिया कहावत का है, नेवता दिया आए ना, हमरे बेटवा के, मेला राम के बेटवा भा बाटे, तब आए संझा का छठी है, गावे आए जरूर, भुलाए ना जायो, ठीक है? हाँ, हाँ बहिनी, आए काहे ना, जरूर अइबे। अरे हम तोहरे में ना आए तो तू हमरे में कैसे अइबो? ठीक बाटे। अरे बहिनी, चाय पानी पी लियो तब जावी, काहे जात हो? बहिनी, कहियो अइबे तब चाय पानी पीबे, आए? अस्तिले में जानत ही कामे काजे के घर बाटे, बड़े छठी है तो मन दौड़े धूपे परत बाटे, अब कुल संहर करे खाए। हाँ बहिनी, कामे काजे घर है तो ठीक है, जाओ और का। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन। का हुआ सासू अम्मा, का हुआ? का रे, अबही तोका 6 महीना आए नाई भवा, आ? अउ तै झोंटा खोल के गाँव के मेहरारू के सामने बतुआथिस तै, तोर एतना हिम्मत, आज तक के हम झोंटा खोल के गाँव मा नाई गए, आ? तू 4 दिन के दुलहिन नानी बनत हियो। कान खोल के सुन लियो गोरहर कौ, अबही रामावती जिंदा ही, मरी नाई बाटे। जइहा रामावती मर जइहैं, तइहा ई तू पुरखिन बनियो, तइहा सास बने कोशिश करियो, अबही सास बने कौनो कोशिश नाई करियो। हे सासू अम्मा हे, हम तो जात रहेन खाना बनावे, तो काकी गोहरावे लागिन, तो हम पिछवा मुड़ के देखिन, तो हमके नाव काकी बैठो, अब हमें का पता रहा कि हाँ, अंगना में केहू आवत है, तो उनसे बोले ना चाही। कवन चीज तोर महतारी संस्कार दिहिन ना, हैं? कि ब्याहे का 6 महीना भी नाई भा बाटे, अब गाँव के मेहरारून से नी झोंटा खोल के अंगना में खड़ी होके बतुआओ, हैं? अतना संस्कार नाई दिहिन ना तोहर बाप महतारी। का रे मझिलकी, का रे बड़की, तोरे कुल मिली नाई बताई रहा कि जो केहू गाँव के मनई आवत बाटे तो एक हाथ के घूंघट चाही, हैं? तो इन्हें नाई बताई पाई रहा से झोंटा खोल के टहरत ही। हे सासू अम्मा, छोटकी ना जानत रही तो गलती होइगा सासू अम्मा, अब ऐसन गलती छोटका ना करिहैं, ना करिहैं सासू अम्मा, माफ कर दियो छोटकी का। हे सासू अम्मा, माफ कर दियो। ठीक बाटे, पहिला और आखिरी गलती समझ के माफ किहा दीत बाटे। आ इन्हें अच्छी तरीके से समझाई दियो कि ये घर के का नियम कानून बाटे, कौन कायदा कानून है, समझ में आवा कि नहीं, केकरे आर्डर से का करे के, केकरे आर्डर से का नहीं करे के, ये घर के मलकिन के है, जरूर बताई दियो। वो देखो, मलकिन बनी ही मलकिन, हाँ, मैं घर में टर टर बोलत बाटे, टर टर। बताओ बड़की जीजी, बताओ हमार कौन गलती बाटे? सासू अम्मा हमें इतना डांटिन बाटे, हमें का पता रहा? 6 महीने से पहले गाँव वाली मेहरारू से नाई बोल सका जात बाटे। बूढ़ा हमें पहले बताए होतिन तो का करे हम बोलित, का करे बतवाइत? जब हम जनते नाई रहेन तो हम बोलबे बतवाब करब। अरे बहिनी छोटका, अबही तू का देखी बाटे? ई तो टेलर हुआ टेलर, अबही पूरा पिक्चरवे बाकी बाटे। हाँ, 6 महीना से पता नहीं का बुढ़िया सोच के शांत रही, शांत। हमार सबके तो जीवन ऐसे बीता जात है बुढ़िया के टर टर सुनै का। हाँ छोटका, सही कहत बाटी मझिला, अबही सास के असली रूप नाई देखियो बाटे। जहिया सास के असली रूप देख लेबो ना, तहिया तुहू का मालूम होइ जाई। हाँ, अरे सास अंदर से शैतान ही शैतान। हाँ, औरत के नाम पर कलंक ही बुढ़ंची। अरे छोटका, ऐसे ऐसे ना रो तू, आए? ऐसे बुढ़िया के आदत बाटे, अपने मन पर बिल्कुल ले भी ना लियो कुछ बात, आए? आदत बनावे परी, आदत। बुढ़िया ऐसे चिल्लावा करी, ऐसे हमें सबका सुने परी। अब ऐसे ये घर में जीवन बितावे का परी, काहे कि ये घर के मर्दन के मुँह में ना जबान ना है, जबान कि हाँ मेहरारू के लंग से बोल दिए, ना महतारी के लंग से बोलिए, ना मेहरारू के लंग से बोलिए। खाली बूढ़ा आपन आपन धौंस जमइहे बस। हे छोटका, हे चलो, चलो उदास न हो, अंदर चलो, चलो। ई सासू अम्मा के इहे बोलिए है, इहे भाषा है। अब एका सासू अम्मा के बोली का चाहे अमृत समझो और चाहे नफरत समझो, लेकिन सास तो सास ही ना, और चाहे जौन कहिए हमें सबका सहक परी। ठीक है बड़की जीजी, ठीक है, चलो। हमें का पता रहा बड़की जीजी। 4 महीने बाद। एक तो तीनों मिली के जानी कौन मेर खाना बनावत बाटी कच्चा पक्का, हैं, हजम नाहीं होत बाटे। ई मइहाँ पेट एकदम से फूला चला आवत बाटे, हैं, के जानी कौन मेर खाना कुल बनाए दियत ही, के जानी का का डाल दियत ही, दिलाल मसलवे झोंक दियत बाटी, ना कौनो खाए के स्वाद ना कुछु। ए बिटिया ए, जा गिलास पानी ले आ तो बच्ची, दवाई खाई ली तो। हाँ अम्मा, जाइत है, पनिया लेके आइत है। हे भौजी, हे गिलास माजे धोए हियो? हाँ बच्ची, माज भयाने हले, उठा ले, ले जा पनिया ले आना ला पर से। सब काम होइगा, बर्तन उर्तन माज लिहन बाटे, ले जाई धई दी बर्तन, ओकरे बाद कौनो काम करी। हले अम्मा, पनिया पी ले। आय, ई कौन नियर बर्तन माजा है, पूरा जूठ लागे है। का रे, हथवा तोर कट के गिर गा बाटे, लूली उली होई गइस बाटे, हैं? जांगर लगाए बर्तन नाय माज पावत बाटे। अरे बर्तन माजो कि शीशा घट लौकाए, ओमन मुँह देख ले मुँह, हैं? कौन बर्तन माजा थिस रे, पूरा जूठ लाग बाटे। हमें जूठे कूठे बर्तने मइहाँ पियाए खवाए देबो दादा, आज इनसे नहीं हमें आन्हर कइ देबो। अरे इहू के बपवा, इहू के बपवा हमें ठग लिहिस ठग। एका महतारी के जानी कौन सहूर सिखाए के पठाई ना कि जूठा कूठा बर्तने मइहाँ सास ससुर का खवाए पियाए दिया करो। अरे तोर महतारी नाई सिखाई ना, ई नाई शिक्षा दी ना कि हाँ ससुराल में कैसे रहा जात है, कैसे नहीं रहा जात बाटे। जैसे अपना गई वैसे सिखाए के पठाई दी नी। आई बाटे, आई बाटे, राज करे आई बाटे राज। हाँ, आई नी हमरे खिया अचलक चकल्ला खात बाटी, अब गुल राजा थिन गुल राजा त। बस सासू अम्मा बस, बहुत होइगा तहार वाली, समझियो कि नाई? सोची थे का बोली, का बोली, महतारी के समान बाटी। आय, नाई बोली तो बाटे के मतलब ई नाई कि तू हमरे बाप महतारी तक चढ़ जाबो। हमरे बारे में बोलत रही ना, तो कुछ नाई बोलत रही। अगर केहू हमरे बारे में बोले तो हम ना बोलब, लेकिन हमरे बाप महतारी के बारे में अगर कोई एक शब्द बोल दी ना, तो एकर हम जबनिया पकड़ के खींच देब, जबनिया। अतना जे जाने रही, चाहे जे भवा। जब से आए हैं, तब से हम तहार इहे नौटंकी देखी थे। हैं? अगर खाना कौनो गड़बड़ होइगा, तो थरिया उठाए बहाई दियबो। हैं? चाय बनाए ला, कहूँ मीठा कम होइगा, कहूँ तीता कम होइगा, हैं? कहूँ कुछ होइगा, एक ना एक नुकुस तहार डेली के डेली निकसते रहत बाटे। हैं? बाप महतारी ले चढ़ जाबो, कहूँ कुछ, हैं? जतने नाई बोली थे, वतने तू सिधाई के फायदा उठावत बाटे। एक ठो कहावत नाई है, सीधी उंगली से घी नाई निकसत है, तो उंगली टेढ़ करे परत बाटे। वह हाल तहार है। अब तहार वाली बहुत होइगा, अब हम बर्दाश्त न करबे कि हाँ चली बर्दाश्त करी, समझ में आवा कि नहीं? अरे दादा रे दादा, बड़की जीजी, ई छोटकिन होए कि केहू आउर, हमरे सब जनी तो आज तक के कबो ऊंची आवाज में बुढ़िया से बात नाई करा गए। आ छोटकी आज बराबर बाजत ही, हमरे तो विश्वासे नाई होत कि हम अपने आँखी देखी थे। आज बड़की जीजी, छोटकी जब बोलत ही बुढ़िया का ना, तो हमार करेजा जुड़ाएगा, करेजा। हाँ रे छोटकी, आज पता चला हमें कि छोटकी कितना खतरनाक ही। आहा, बड़ा मजा आवत है बुढ़िया मुँहा बाई ही, माछी वाछी हल जात बुढ़िया के मुँहा में तो बड़ा नीक रहा। हे बूढ़ा हे, हम्मे ई ना समझो कि हाँ ये कमजोर ही। बड़की जीजी और मझली जीजी नाई कुछ बोलत रही ना, हम तुम्हें बक्सब ना, हम दहेज लेके आन बाटे दहेज, समझ में आवा कि ना आवा? हैं? 5 लाख कैश, गाड़ी, चौपहिया, चेन, अंगूठी, जितना होत बाटे घर के सारा सामान, हैं? सब लेके आन बाटे, समझ में आवा तोहरे कि नाही? तहार सेवा पानी ना हमसे ना होई, तहार रुआब तोहरे पास रहे, समझ में आवा कि नाही? अगर तुम्हें हमरे घर में रहे के बाटे ना, हियाँ अच्छे से गुजर बसर करे के है, तो हमरे कहे के मुताबिक काम करे के पड़ी। नहीं चली जाओ अपन बोरा बिस्तरा बांध के अपने अम्मा दादा खिया, वही बेमनवा के बेटी, जाओ वही बेमनवा खिया। ए बूढ़ा हे, अगर हमें ई घर छोड़ के जाए के होत ना, तो इतना दान दहेज हमार बाप महतारी दिहिन ही और साथे लेके आइन बाटे, हम जाए खरती ना आए हैं, हियाँ रहे खरती आए हैं। अगर तुम्हें ज्यादा तकलीफ होए ना, तो ई घर छोड़ के तू जाए सकत बाटी, और हम तुम्हें जिंदगी में ना बुलाए कि बूढ़ा आओ हियाँ रहो। दहेजवा लिही रहा तब ना जानत रहियो कि दहेजवा लेके पतोहिया आवत ही तो रही कहाँ? तू का सोचत हियो? दहेज लेनी ना बिटियन का मार के खेद देबो? तहार इतना औकात नाई बाटे, तहार पुश्त, सात पुश्त भी आ जाई ना, तब फलानी जाए वाली नहीं के ना हुए। हे बूढ़ा हे, और ज्यादा बोली ना, बताए दीत बाटे, हमी दखिनहा और बड़की जीजी ना होई, तार हम इज्जतिया उतार लेब, इज्जतिया, कहूँ रही ना जाबो मुँह देखावे लायक। जब इज्जत देबो तो इज्जत पइबो, मान करबो तो मान करब, सम्मान करबो तो सम्मान करब, बेटी घत मनबो तो महतारी घत हमहू मानब, और जब बेइज्जत हमें करबो तो तुहू का बेइज्जत कइके तब छोड़ब, समझियो कि नाही? हम दूसर किस्म के लड़की होई, समझ में आवा? जब होत है तब है घर के धमकी, जब होत है तब है घर के धमकी। फलानी तहार धमकी ना सुनी है, जावनते कहूँ धमकी सुनाओ, समझ में आवा? तोहरे घर ना 56 जनी आई हुइहैं लड़ाकू और 56 जनी गई हुइहैं, तू ही एक नाई बाकी बाटे। कॉलेज स्कूल में यहाँ केहू हमसे निपट नाई पावत रहा कि हाँ केहू निपट पावे, ते तो हम झोंटा उखाड़ लियत रहेन। अरे दखिनैया, आज तो मजा आइगा मजा। हाँ, आज करेजवा हमार सबका जुड़ाइगा बाटे। अरे बड़ा आनंद आवत बाटे। छोटकी खूब क्लास लगाइस बुढ़ंचा का। हाँ बड़की जीजी, हमहूँ मजा आइगा मजा। हे दलिद्दरवन का बिटिया, दलिद्दरवन का बिटिया, मजा लियत बाटियो, मजा। हे बहिनी हे, उठा ला त मुंगरवा, ये मुंगरवा त मरवइया नाई पाइन बाटे, उहे लाग ही। चली जा नहीं, थरिया गिलसवा लोटा उठा उठा के मारत तुम्हें सबका। भुलाई गई बाटे वही दिना के मरवइया। अरे 8-9 महीना बीत गा ना, यही से भुलाई गई होबो। अरे भाग, भाग, बुढ़िया खौरियान ही, भाग दखिनैया, भागो। अरे अम्मा, अतना गुस्सा, अतना गुस्सा कि तो तोहरे अंदर रहा, कि तो छोटकी भौजी के अंदर। देखा थी छोटकी भौजी कैसे दूनो भौजी के आगे तहार बेइज्जती कइ के धई दिहिन, हाँ? तहार कौनो इज्जतिये नाई रहि गवा। हे अम्मा हे, जैसे छोटकी भौजी आज तहार बेइज्जती करिन बाटे, ऐसे, ऐसे देखी देखा, मझिलकी भौजी बड़की भौजी करे लगिहैं, और तहार कौनो इज्जत मान सम्मान न रहि जाई कि हाँ, ये घर में कौनो इज्जत मान सम्मान तहार रहि जाए। अरे बिटिया, हम रामावती हुई रामावती, हमें कौनो टेंशन नाई बाटे। हाँ, ये घर में जेकर रहाई खाते हमरे मुताबिक रही, हम दूसरे के मुताबिक न रहबे। अरे बिटिया, ये हमार इज्जत उतारिन ही हमार ना, इनका तो ऐसे ही धोई वैसे ही धोई कि जिंदगी में ये याद करिहैं, जिंदगी में कबो भुलइहैं ना। हाँ, इनका ऐसे करनिया बनाई दियब। अरे हमार जौन ये बेइज्जती किहिन बाटे ना, ये बेइज्जती के बदला तो हम लइके रहब, लइके। वे का सोचत ही, आज बूढ़ा कहिया लड़ झगड़ दिए ना तो बूढ़ा डराई गई ही। अरे उनसे तो हम चुन चुन के बदला लेबे, चुन चुन के। हे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, काहे नहीं बतावत बाटे? का होई गा है हमरे मलकिन कहिया? का भा हमरे मलकिन के गोड़वा में यहाँ फ्रैक्चर होई गा है कि टूट उट गा बाटे? हम तो ये भगवान से मनाइत बाटे कि अगर दोनों गोड़वा के साथ साथ एक एक करिहइयो टूट जा, तो लूली लंगड़ी होइके बैठत अपाहिज बन के, तो हमें बहुत नीक रहा। हमार बेइज्जती करिहैं हमार, हाँ, इनके इतना हिम्मत कि हमार बेइज्जती कराएं। इनका इतना हिम्मत रहा कि हमसे बाजे, हमसे पंगा लिए। हाँ, हम तो कहित बाटे 5-6 महीना, 7 महीना, 10 महीना ई खटिया पे परी परी सड़े, तो हमरे जियरा का ठंडक मिली, ठंडक। हे डॉक्टर साहब, काहे नहीं बतावत बाटे? ऐसे काहे चुप खड़ा बाटे? बताओ, हमें बहुत टेंशन होत है डॉक्टर साहब। प्लीज डॉक्टर साहब, आप तो बताइए। देखिए श्याम बाबू, आपकी बीवी बिल्कुल ठीक है, लेकिन एक प्रॉब्लम हो गया है। फिलहाल वैसे कोई परेशानी दिक्कत तो नहीं है, इनके पैर में बस हल्का सा मोच आ गया है और वो तो ठीक हो जाएगा, दवा दे दूंगा और मालिश करने वाला तेल दे दूंगा, लेकिन एक बहुत बड़ी प्रॉब्लम आ चुकी है। कैसन प्रॉब्लम डॉक्टर साहब, कैसन? जब टूटो नाई बाटे, गोड़ो हाथ ना टूटे, मोच आवा है, तब कैसन प्रॉब्लम है गा है? आपकी बीवी ना 2 महीने की प्रेग्नेंट थी, इसीलिए गिरने की वजह से मिसकैरेज हो गया है और बच्चा को हम नहीं बचा पाए, तो इसके लिए हम आपसे क्षमा मांगते हैं। का कहत डॉक्टर साहब, का कहत बाटे? हमरे छोटकी के पेट में बच्चा रहा 2 महीना का। का बा डॉक्टर साहब? आप लोग को पता नहीं था क्या कि आपकी देवरान प्रेग्नेंट है? नाहीं डॉक्टर साहब, हमें सबका नाहीं पता रहा। हमार छोटकी कहियो नाहीं हमें बताइस कि हाँ, प्रेग्नेंट बाटी। कैसे होई गई कुल? हे मलकिन, हमें काहे नाहीं बताई एक्को दिना? काहे नाहीं बताई ई कुल बतिया? ए जी, का करी हम? ई रोज रोज के बवाल, रोज रोज के कचाहिन से ना एको दिन फुर्सत नाहीं मिला कि हाँ, अपन खुशी आपका बताई सकी। हमार सबके का बताई जी, कुछ समझ में नाहीं आवत बाटे। कहीं आज बताइब, काल बताइब, जहिया मूड फ्रेश रही आपके तहिया बताइब, जहिया हम खुश रहब तहिया बताइब। ऐसे करत करत हम अपन बच्चा खोए दियन, खुशी जाहिर नाहीं कर पायन। अच्छा, मैं चल रहा हूँ, आप लोग ध्यान रखिएगा इनका। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। ए जी, पता नहीं कैसे हमार गोड़ फिसल गया और हम गिर गए। हम तो गए ना छता पे कपड़ा फैलावे और आराम से आवत रहेन, अचानक के जाने कौन मेर हमार पैरवा फिसल गवा। हे मलकिन, रो, टेंशन ना लियो, ना रो। अरे जौन होनी रहा होनी का केहू टार नाहीं सकत बाटे। भगवान के मर्जी बिना कुछ नाहीं होइ सकत है। हे देवा जी हे, ई भगवान के मर्जी नाहीं रहा, ई मनई के मर्जी रहा, मनई के मर्जी। हियाँ मनई साजिश किहिन ही साजिश। आय, हम जब छोटकी का उठा लेके आन बाटे, जिनवा पहिया मारे तेल के अलवड़ा रहा, आय, अब ई घरही के मनई किहिन बाटे, बदला लिए खरती बदला, आय, और केहू नाहीं। अरे घर के वंश खाए लिहिन, घर के वंश। अरे बाप रे बाप, लागत बाटे हमार पोली मोटकी खोल दी। अरे दादा रे दादा, हम बहुत बड़ा गलती हो कर डारेन। अपना बदला लिए के चक्कर में ही हम अपने घर के वंश खोए दीन, घर के वंश। अरे राम हो। लेकिन हे भौजी हे, के अपने घर में ऐसे बाटे कि अपने परिवार का इतना दुख तकलीफ दिया? हमें तो नाहीं विश्वास होत बाटे। हे बेटवा, ई कुल पाप हम कियन बाटे बेटवा, हम कियन बाटे। जौन मन हुए तौन सजा हमें दिए हमार बच्चा। 2 दिन पहले छोटकी पतोहिया हमसे बहुत झगड़ा लड़ाई कीस रहा है बड़का मझला के सामने। यही से हम इनसे बदला लिया चाहत रहेन, बदला। हमें का पता रहा कि ये 2 महीना पेट से बाटी, हमें ना पता रहा बच्चा हमार। अम्मा, तू एतना बड़ी नागिन बाटिउ, आय, हमरे घर के वंश खतम कइ दिहु, आय। अरे, ई तहार घमंड, अब ई तहार गुरूर, पता नहीं केका केका खाई, केका केका लइ जाई। मारी हमरे पहिला बच्चा का नाश कइ दिहु, नाश, हमरे पहिले प्यार के निशानी खतम कइ दिहु। हम तो पतोहिया से खाली बदला लिहे चाहत रहेन बच्चा हमार, कि हमसे दोबारा पंगा ना ली पंगा। हमें का पता रहा कि हमरे घर के वंश नाश होइ जाई। आज तक बेटवा ये दुनो पतुआ हमसे तेज आवाज में बात नाई किहिन। जब तक गाँव बाटे हमसे केहू तेज आवाज में बात नाई किहिन ना। वही से नहीं हमरे बहुत गुस्सा लाग, हमरे बहुत चिढ़ लाग कि हम कहियो न कहियो इनसे बदला जरूर लेके रहबे। यही से नहीं आज हमार घमंड टूट गवा, टूट गवा। हमें बड़ा शर्मिंदगी महसूस होत बाटे बेटवा। हमें माफ कर दियो बच्चा हमार, हमें माफ कर दियो। अब हम कौनो गलती न करबे, कौनो गलती न करबे। हे बेटवा हे, अपने हाथे ही हम अपने घर के वंश उजाड़ दीन, अपने घर के वंश उजाड़ दीन, हमें माफ कर दियो। हे छोटकी दुलहिन, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो। हे दुलहिन, हमें माफ कर दियो दुलहिन, तीनों पतोहिए हमार, हमें माफ कर दियो। आज से नहीं जैसे हम अपने गुठला बच्ची का मानित बाटे, वैसे तू सबका मानब बच्ची, तू सबका माफ कर दियो दुलहिन। जैसे हम अपने बिटिया का मानित जानित बाटे, वैसे तीनों जन का हम अपने बिटिया के समान मानब जानब। कौनो गरूर, कौनो घमंड ना करबे आज के बाद। कौनो घमंड, कौनो गुरूर ना करबे, माफ कर दे छोटकी दुलहिन। हे सासू अम्मा, हमरे गोड़े में गिरो सासू अम्मा, हमें नरक में ना भेजो। तू तो हमार महतारी समान ही, महतारी समान। छोड़ो हमार सासू अम्मा, छोड़ो हमार गोड़, हम तुम्हें माफ किहन, छोड़ दियो हमार महतारी, छोड़ दियो। लेकिन सासू अम्मा, ऐसे बेइज्जती रोज रोज के बर्दाश्त करी? ये तो सिर्फ घर के परिवार बर्दाश्त करत है, घर के परिवार। अगर बाहर के परिवार से नहीं बोल दियो ना सासू अम्मा, तो कबो केहू विश्वास न करी, कबो केहू बर्दाश्त न करी।